अरे बाप रे, या देखा तो लीड लिए चला है, इनका लीड ले आए हैं, थोड़ा दिक्कत रही 10 ठो, अबे देखा परेशान करे आइ गए, इनका लीड आए हैं देर में, चाहे जौन होइ जाए। अरे बाप रे, तो बड़ा गुस्सा में आप। अरे ठीक, आप पहुँचा दी, परेशान करता है यार, तू तो गजब आदमी है, इतनी जल्दी भाग दौड़ के आवे चाहिए। अरे ठीक है, कुछ काम करत रहन देता है। काम लाग है एक तो। अरे काम लाग बा, ठीक बा भाई, तू फोन कर रहा। अरे बहुत नीचे रखी है, लिए पहुँचा देबे भैया। अरे का परेशान के है यार तू? बात का। भेजा तहाँ, काल्हे लेके आई, रख दिए हैं, मिलत नहीं। ले आए हैं कल से मांग के, अभी तक पता नहीं कहाँ रख दिए हैं, परेशान किए हैं। गाड़ी लाके तो छूटी जाए हमारे, कहाँ बताएं। अच्छा ठीक बा भैया, अब हम तोहार हेर के लीड पहुँचवा दे, परेशान न करा। अगर तुम्हें ना कहे, का के दे लागे, तू ऐसे चढ़े घोड़ा आवे रहा मर्दे। चाचा, हाँ? हम का बताई, अब आज के बाद तो गलती होइन गए है, अब आप पौबे ना कभो। अरे ऐसा हम आपको बता दिए रही, बतावा, आप चाहते रहे ना हमार गड़िया जाए, बताओ हम काम कैसे कर पाऊ अब? नहीं तो हम काहे चाहता पटीदार ही, हम तो चाहते ही ना जाए, तू परेशान हुआ। नहीं तो ठीक है अब देत कि ना, तू जाना कि जौन है देबे तो का अरे होए? तो हम तो फंस गए हैं, अब तो एक बार दे देहन, ऐसे मांग के ले जात कि वापस तो करत ना है, जा जा लेके आई, एक दाव दी, एक दाव मांगे जाई। अरे हमार बात समझा, अगर इसे समाज में हो तो तुम भैया कितना सामान गाँव देश दे ही, कुदार, फरुआ, खुरपी, कुछ दे दे, अगर मांगे न जा तो फिर खत्म है बाबू, मिलबे सबके हाल है, हमरो ऐसे सब नाहीं, तोरे हाल बा तो ये हाल बा, ठीक है, आगे सामने समझे रहा, केका देख बा, केका ना देख बा, एका समझा कर। नहीं, नहीं, ठीक है, हम सब समझत है, एक बार हमार सामान दे दे, फिर हम बताई आपका। नहीं, नहीं, आगे ठीक बा। फिर जरूरत लागी। अरे, जरूरत लागे तो फिर हाथ गोड़ जोड़ ले, देवे भैया, तो जानते ही। ठीक है ना, फिर आऊ वैसे लिए घरे घरे, मांगे आऊ वैसे, एक बार दे जाई, एक बार ले आई। तेल फूंक के आपन बतावा गर्मी में। मनई हमार गोदाम बैठ इंतजार करता है, भैया के लावेगा हाँ। और कितना लेट हो जाए बतावा हम आज। नहीं, नहीं यार, ये तो बात सही कहता है, ये तो गलत बात है, हमें पहुँचा देख रहा है यार। हाँ। ना दुआ देबो न करबे हम। चाचा, ये तो बिल्कुल सही बात है। चाचा से कबो बोलते ना रही, आज बोलत है कैसे यहाँ? नहीं तो भैया, हम सामने वीडियो ही ले बनावत है कि जे जेके सामान ले जाए, वो समय से दे दे, काम खत्म हो, तुरंत पहुँचावा, और न पहुँचउबे, सामने वाला दे न, तब आप ओमे चिक चिक न करिए कि अरे, तो गए तो है, मांगन देबे ना के। अरे, सबके काम चले, सब बढ़िया से रहें, लेकिन एक वीडियो बनावे के उद्देश्य ये बा कि आप जेके सामान लाओ, काम भए के बाद तुरंत पहुँचावें, और ना पहुँचे तो दोबारा आप पाइए ना, तो इसे समाज में गंदा मैसेज जात हुई है। बाय बाय भैया, इसीलिए हम लोग वीडियो बना रहे थे, हम राहुल भैया, और कोई बात नहीं थी भैया। ठीक, स्वागत, धन्यवाद। धन्यवाद भैया।